ओम क्लीम क्लीम चामुंडाय बिच्चै। ए बच्चा, अरे बाप रे बाप। का बा? भोलेनाथ, रक्षा करा, रक्षा। अरे बच्चा। कुछ बा का बाबा? अरे बच्चा, एक घरे में बहुत बड़ी प्रेती बाधा बा। तू हमार रचियो खियाल ही नाई बा, बुढ़वा कहाँ बा, कहाँ ना है। रची काम में धंधा में हाथ ना बटा देबू। कहाँ गा रहा? गा रहे गेहूं देखे। गेहूं देखे, धान देखे, तोरे बुढ़ाई में बज्जर पर आए। अरे वह, अरे एक काम कर, चाय बनाउ तो। आ चुप रहता, वैसे गरम इतना फूंके तो चाहे चाहे लाग बाटइ। हैं? अरे अब तो गैस होइ गए, तब तोरे चाय बनवे में असकित लाग बा। पहले चूल्हा फूंक फूंक बनवत रहू तब ना आए। हे ओकर बाबू, जब कुल छूट छाट गया, दुलहिन सोई बाटिन घरा में, हम कहा, "अब ओका का जगाई, जाना?" रच के जून बेला हो जाता, चाय बनाए, उठे भात खुदे बनाए। देखत है बुढ़िया, इतना गर्मी परत बा। का करबा, ओकर बाबू? एक सरवा कीड़ा बिच्छी बेबहान, हाँ। ओत्ता देखे काटे समय। अरे राम हो, एक मारे तोहई कही त बूट पहिरे रहा करा। अरे, अब मेरे डाँड़े करे, रहा सरवा, समझ ना पाए, तो डेरा ये जिगरा और कांपा ही एकदम। हाँ। हे देखा, डाँड़े मेड़े जिन जावा करा, जब तक दू बाटा, तब तक हमारा हवात बाना बाटे। अब हाँ, कीड़ा बिच्छी टपक ले ही। हम ना जाब मेड़े डाँड़े, के जाए? आ जाए तो जवन बदा होए, तवन होए, होए। अब भाई, ओका उतना हम, ओका केहे है, तो ओका देखे ताक परे, बोए जोते है। अलख निरंजन, हर हर महादेव। अलख निरंजन, हर हर महादेव। का बच्चा, केहू बा? ये कहत रहे बदलवाए देता, ठीक रहा। अरे बदलवाए दे, ये बस देखत हो पैसे कौड़ी नाहीं बाटे, बदलवाए दे तोहका त। अलख निरंजन, हर हर महादेव। लागत का बच्चा, केहू बा? बाबा बाटी आवत है। आवा बच्चा। चला, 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 देखा के हो। अलख निरंजन, खुश रहा बच्चा, खुश रहा, खुश रहा। हम कहे बच्चा, का बाबा? खुश रहा। हम कहे बच्चा, बाबा कुछ दक्षिणा उक्षिणा कुछ। अरे बाबा, तोहे कुल मिले, खाली हमरे घरे देखा कौनो विपत उपत ना आवे पावे ब्यास, कौनो समस्या मस्या ना देखा। हे ओकर हर हर महादेव, कल्याण करो। कहता पतोहिया के बारे में पूछी थे। हाँ। का बच्चा? कहत रहे बाबा, हमरे पतोहिया के बहुत परेशान बाटे है, कौनो उपाय बताउता, रच के देखता। ए बच्चा। बाबा, बड़ी परेशान। घर कवन है? इहे घर है बाबा। इहे घर है? हाँ, इहे घर है। जय बाबा। अलख निरंजन हर हर महादेव। अलख निरंजन हर हर महादेव। ओम ह्लीं क्लीं चामुंडाय बिच्चै। ए बच्चा, अरे बाप रे बाप। का बा? भोलेनाथ, रक्षा करा, रक्षा। अरे बच्चा। कुछ बा का बाबा? अरे बच्चा, एक घरे में बहुत बड़ी प्रेती बाधा बा। प्रेती बाधा? हाँ बच्चा, अरे तू सही सुख से, चैन से रहि न पावत हो जाबा। हाँ बाबा, हाँ। 10 रुपये कमात होबा, 20 ठे खर्चा होत होए, हाँ। लड़किया बच्चा सब परेशान रहत होबा। हर हर महादेव। बाबा, कौनो उपाय लगावा एकर। एक बात बा बच्चा, उपाय त हम लगाए देब, लेकिन हमरे उपाय में बहुत टेढ़ मेढ़ हमार उपाय बा। बतावा कौन बाबा। उपाय हो बाबा, करा तू, हम कुल खातिर तैयार है। ए बच्चा, हाँ? ई के आय? हमार मेहरारू। अरे बच्चा, हमहू जानत हई तोहार मेहरारू आय। एहू जानत बाटी बच्चा, तोहार दुई मेहरारू भाग गई, तिसरकी आय। हाँ बाबा। ठीक बताए बच्चा? हाँ, ठीक, ठीक। एहू जानत हई बच्चा, तोहरे सात बेटवा बाटेन। बाटेन तब। अउ कुल नहीं खेन। हाँ बाबा। दुई बेटवा बम्बई, दुई बेटवा दिल्ली, दुई बेटवा चंडीगढ़। अरे बाबा, बस, बस, हम जान के तू बहुत बड़ा अंतर्यामी है। अलख निरंजन, ए बच्चा, भूतकाल, भविष्यकाल, जानता, वर्तमान, सब कुछ हम जानित बच्चा। यहाँ तक हम जानित बच्चा, तू काव काव खाए बाटा, उहउ बताइ सकित, लेकिन बच्चा हमरे पास टाइम ना आवे। जाए दे बाबा, वो कुल जिन बतावा। छोड़ा, जौन करे वो तनी से पतोहिया प ध्यान दा बाबा हमरे। ए बच्चा, बोलाओ पतोहे के अपने। ए दुलहिन। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम। ए बच्चा। हाँ, का बाबा? ई जवन कुछ बा ना, ई तोहार पटीदारे कुल तोहरे ओरी पठई देहे बाटे। हाँ। यहाँ तक जब तू घरे के नेई बनवावत रहा, दुलहिन। पटीदारे लिया के नेई में गाड़ देहे बाटेन। का अम्मा? बाबा गोड़ धइला। खुश रहा बच्चा, खुश रहा। यह तोहार पतोह है। हाँ बाबा, ये है यहाँ। ई पचोई नंबर है। हाँ, हाँ। बहुत परेशान रहत है। अरे बाबा, कुछ कहा एकरे टाइफाइड, मलेरिया बुखार छोड़त ना है। अरे हाँ बाबा। एक काम करा बच्चा, ओम ह्लीं क्लीं चामुंडाय विच्चै। अरे बच्चा, का बा बाबा? हर हर महादेव, भोलेनाथ रक्षा करो। बाबा का? अरे बच्चा, बहुत भयंकर प्रेती बाधा बा। ई जान ल बच्चा, अगर हमरी जगह केउ और बाबा होत ना, तू जान ले एक पिछवाड़ा से निकर गए होत। ए, ऐसन बाबा, जल्दी जल्दी ओकर आराम द बस, जल्दी जल्दी। अम्मा, ई कवन बाबा बुलाए हो? ए बच्चा, अगर हमरे खिलाफ बोलू, तो एक दाँव फूंक देब, बन जाबू बानर। ए बाबा, ओका का पता, लड़का है बाबा, बड़ा लड़के माफ कर। बाबा, जल्दी जल्दी ओका देख ताक माफ कर दे बाबा। देखा बच्चा, हाँ? ए तोरे घरे में जौन प्रेती बाधा बा, तोरे पतोहे के ऊपर, हाँ। एका दूर करे बिद्या, हाँ बाबा। हमें 2 घंटा के समय चाहे। ठीक बाबा, ठीक बा। घंटा के? और 2 घंटा। बाबा, 4 घंटा के समय लग पहले सुन बच्चा, 2 किलोमीटर दूर। अच्छा बाबा। दोनों परानी हाँ। जाए के पूरब मुँह कइ के हाँ। सूर्य भगवान के प्रणाम करो। ठीक बा बाबा। तबलक हम तोहरे घरे जवन प्रेती बाधा बा, अपने ही कमंडल में कुल भर देब। ठीक बाबा, ठीक बा। ठीक बाबा। जाओ बच्चा, चले जाओ। ठीक बाबा, हम सब चल बुढ़िया, चल। 2 घंटा बाबा। 2 घंटा पहले। लेकिन आराम हो जाए ना। 2 घंटा के पहले बच्चा दिखाई जिन परा। ठीक बाबा। बुढ़िया, आवा। चला, आराम हो जाए बस। चला, उनकर बाबू, चला। ए बच्चा। का बाबा? बाबा थक गहन। हैं। बैठे के प्रबंध करा। कहाँ बैठा है बाबा? हम तो तोहका जानता हूँ ना है कहाँ खया। अरे बच्चा, यहीं बैठाए हम यहीं। कुछ बैठे बिदे बाबा के व्यवस्था करा। चला ठीक बा, आवा तब बैठा। जल्दी से बच्चा लियावा, कुछ बैठे बिदे। रुका, लावत है। अलख निरंजन, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। काम होइ गया, काम होइ गया। बुढ़िया बुढ़उआ के पटाई दिए बाटे, अब जान 2 किलोमीटर दूर जाके बैठे रही है। कहत बाटी, कहत हई, पहलवा रहा ना, जाए के रहरिया में चुम्मा पिप्पी करत रहे, बहुत दिन हो गए। ए बच्चा, जल्दी आवा। का बाबा? अरे बच्चा, कुछ मिला ना? नहीं। अच्छा, बाटी। ऐसे बैठ जा। ये तोहरे लगा? अरे बच्चा, बैठा। कहत हई, चीन्हत बाटू? नहीं बाबा, हम तोहका कैसे चीन्हब? कहत हई, घर में खाली बाटे? नहीं, हमार देवरान सोवत हई। चीन्हत ना हऊ? नहीं। रच चपक बैठे, चपक बैठे, चीन्ह जा। अरे, तू कैसन बाबा है हो, चपकावत है यार? अरे, हम बाबा बूबी नाई है यार। ये देखा। तब के है यार? कोहो, तू कैसे आया है? केउ तोहका पहचाने से ना? देखत बाटू, इतना व्यवस्था कई के आए रहे, केहू पहचाने? कहत बाटी। हाँ। जब से बियाह होए तब से ख्याल नाई करू एक्कौ दाईं। अब का करी, तू जनता है, ससुरे मनई अझुराए जात है अपने। तू आओ, हम तोहार नंबर डिलीट होइ गया। हैं? अब तोसे बातौ ना होइ पावत रहे, जनतइ हो, तोरे घरे वाले सब जानत हैं, दुआरे ना खड़ा होइ देते हैं। एक बात बा यार, जब से आई हो ना, तब से एकदम लल्लन टाप लागत बाटू हो। अरे चुप रहा, केहू सुनत ना हो तोहार बतिया। का सुने, तोरे बूढ़ा बूढ़ा बहका दे, 2 किलोमीटर दूर जाए का, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय करत होइहैं। तू तो जुगाड़ लगाइ दिया पूरा। अरे, एक और बात ठीक रहे, हाँ? का ठीक रहे? तोहरे बिना देखत हऊ आधा झुरवा के पपड़ी होइगे। आय हो मैया, हम ना तनको जाने। एक बात बा यार। हैं? पहिलुआ से और हैंडसम लागै लागू। ए, तोहार उ आदत ना जात बा। अरे, याद करा, याद करा, जब जाए के रहरिया में। अरे, छोड़ा जाए दा, अब उ बात याद करे कौनो फायदा ना बा। का कहत बाटू? वही लागे हम सब बियाह कैलिए होई त तब तोहई त ना करया। का करे यार, हमरे बाबू कहाँ सराउ बियाह कैले बा त मारत मारत सारे तोहार पिछवाड़ा लाल कई दिए। तब? कहत बाटी ने कि अबे तो गहन 2 किलोमीटर दूर, कौनो जगह ना आप कतौ चल के आ तनी। नाही, नाही, अबे केहू देख ले, हमरे वो आवत हुइहें, देख लेइहें, तो चुगली लगाइ देइहें। तू तो आ गया साधु के भेष में। तो यार, हम तो कहे चलता है कुछ चुम्मा पिप्पी होए, प्यार सियार होए, रच के बहुत दिन मिले होए के बाटे। कहत बाटी ने, एकदम यार, यही कुल चमका तो तोहार हो। अरे, का कहत है, अब जाना त घरे में रहित है, अंदर बंद रहित है। एक बात बा, कहत है, यार, तेरी की। तब बतावा, कैसे बीता तोहार इतना दिन? का हमरे बिना? बीता यार, जान लेव, रतिया, रतिया भर ना सोइ नाइ पाइत। एक दिनवा खाल तोहे बताई, सपना देखत रहे, तोसे बतावत है, जना सपनवा हम तू आई हऊ, अब ऐसे जना अकवरिया पकड़ा जात है, तोसे बतावत है, ऐसे गिर परे जात है। अरे, तू तो जैसे एकदम से हमारा दीवाना बाट्या, कैसे तू जियबा हो? रतिये, रतिये तोहार सपना देखी थे, कहत है ने कि हम कुल भाड़ा पे ले आए है, बहुत समय ना दिए, सरवा बहुत बिगड़त, कहा जल्दी लेके आवा। हाँ, तो जाए काम करा अपन, तू बंधनी बुंधनी ना लगावा। यार, कहत है कुछ। तू चुप रहता तोहार भला भाई, एक तो इतना दिन बाद आइबो किहे दूसरे साधु के भेष में, अब केहू देख ले कही तोहार पतोहिए रंगरलिया मनावत बा। तब हाँ, वैसे आए होई त पूछतेन कहाँ से आए है, का नाव है, कैसे तब। तो हम कायदे से ना पात रहे, 1 किलो मिठाई ले ले होता, जींस, पैंट, जूता, बूट चढ़ाए के गाड़ी पे चश्मा लगाए का आए होता। तू लगत है जौने मारत मारत हमार पिछवाड़ा अगवारा कुल लाल कई दे। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। ए बुढ़िया, जाने? देख, कब्बे से घाम खड़े खड़े जान ले, हमार मूड़ सूड़ घुमावे लाग बा। मूड़ तो हमरो घुमावत बा नइसे। इतना बड़ा तपस्या हम ना कर पाए। हाँ, हाँ। ऐसन बा। हाँ? बुढ़िया, हमरे एक बात ही ना समझ में आवता। का भा? अच्छा, आजकल बहुत हौफा उड़ा बा, जैसे साधु भेष में आके ऐसे गलत काम कर दे। वही हम सोचत है, हमार रहे रहे ना जियरा धकधकात बा। कतौ सरवा गलत त ना हो जाए, काम से गलत त ना करत है क्या? चली घरे का, एक पतोह अकेले बा आपन। उ अजनबी मनई रहल बबवा। हाँ। हाँ। हे लेकिन उनकर अच्छा, वो कैसे इतना जानत और जौन पता कुछ सही बताए बा। अंतर्यामी होत हैं बाबा लोग। हमार मन का चली एक दाईं देखी। चला, चला। आओ, चला देखी एक चला, दाईं। चला। देखी हमार जान, हमरे एकदम जिगरा उगरा डेरात एकदम। चला ओकर बाबू देख ला। कहत है ने कि इतना मेहनत कई के आए बाटे, कुछ ऐसन चीज हमें दे दे ताकि याद करत रही ने। का तोहका देई? कहत है ने, करेजा, हमार रानी, तोहार ये लिपस्टिक ही एकदम जान मारत बा हमार। अरे चुप रहता, हमरे तीन चार ठो लड़किया हो गए, हमरे गाँव वाले का कहिहैं, तू आहे लिपस्टिक के निहारे हमार। कहो यार जान, चार ही साल में चार लड़किया पैदा कइ देहू। का करी तब? कहत बाटे ने, एक ही चुम्मा दे दे तू। तू तो बड़ा खराब है हो, तोहरे भुलात ना बा। याद करा, डगरिये चलत चुम्मा ले लेत रात गए। अरे तू समय दूसर रहा। ये कहत है ने, के चुम्मा दे दे। ले ले। एकरे ऊपर विश्वास ना, देख, देख। खड़ा, खड़ा, खड़ा। का बाबा? वो बाबा, अंतर्यामी बाबा, बाबा। का हो? हाँ, हमें जाए दे, हमें जाए दे, हमें जाए दे, हमें जाए दे। अंतर्यामी। ए, दक्षिणवा। करे? अच्छे से, अच्छे से, तब भाई हम समझ ना पावत रहे, कैसे कहत है? तोरे सात बेटवा हैं, तोहार तीसरा बियाह बाबा। ए, करे? रहन हमार बिटिया बेटवा हो, तहन बताए रहे हो हम ना कुछ करे, तू ही लोग बूढ़ी बूढ़ा कहे वापस फुका ले, हम कहे करे ते कैसे जाने उतार के फूकब। हाँ? तब वो फूकत रहे ना हम। कैसे तोहका पता? हाँ, तो हम जाए जाना। कहाँ जाबा? कहाँ जाबा? मार, मार। ऐसे मुँह कहाँ जाना? हाँ। भुजाउनो ना है। हाँ? ये हमारे पता हो, हाँ? बाबा बन के रंग रलिया मचावत है, हाँ? जाए दे, मैं जाए दे। रुका रहा, ले जाओ। अरे, बुढ़वा तेरे जवानी में उफर परा जगह खून देख। जाए दे। कहाँ मार तंगुड़िए, कहाँ मार तंगुड़िए? खड़ा रहा, खड़ा रहा। अरे, ई बता, ई कौन झरवाई है जवान है, चपक बैठी है और चुम्मा उम्मा देत है? करे, ई तोरे नैहरे का कौनो जान पहचान का त नाहीं रहन तोरे यार ओर, हैं? अरे, अब तो हाँ लग दोनों जने हमें ऐसे कहबे करबा। अरे, कहब ना। अरे, बाबा अरे, रहा है वहीं है। अच्छे से बैठे जात, तू कैसन चुम्मा देत हो बाबा? अरे, कितना कैसो मेहरारू रहा अगर यस झराई ने, हाँ। अगर कहाँ आवा बैठे हमरे लगा चपक ना, कहीं हम ना झरवाए। वही ने। बतावत है। आ तू बस सट के चुम्मा देता हो, तो मनई का शंका करे, बतावा? अम्मी जान गए दोनों पड़ल में। का बुदबुदात है, जवन कहे को जोर से कहो। अरे हम ही कहत है, अम्मा हम ना जानित, हमरे नैहर के वासी कोसी के ना आए बा। चल अच्छा ठीक बा, ना आसिक बासिक रहा, जो घरे, जो, जो। अब देखा ऐसे गलती करू जिन, ए सारे बाबा बन बन आए बतावा, हमें बहकाए देस कहे जा, ओ पुरु मुँहे कह के प्रार्थना करा प्रभु से, आओ। ससुर के बताओ, हमरे पतोह साथे उल्टा सीधा काम करत है, के करे भरोसा बतावा आजकल जमाना में। ए मारा। एक काम कर जी, ओका समझा, समझाई दे। जाए रसिया, भैंसिया पानी नहीं दे, तब आवत है, तब। हाँ। अरे राम। ससुर के एक एक मनई परा है, बतावा। हमें तो ऐसे लागत ना, कौनो सारे पुरवान आशिक फाशिक के राहु नैयरे फैयरे के, ई बाले बहकावत बा। जाए दे, अब तो जवन होए के रहा होई के, एक काम करी, जाई हम अपन काम धंधा करी।